मान ले यार, हम इनका साइकिल बैठाए लेइत पीछे कैरियर पा। हाँ। और सीटी बैठित जब, हाँ। और प्रेशर मारित पैंडली पा, तो हाँ। हमार कंप्रेसर कट जात ना यार। अच्छा। हाँ। तबे? हाँ। पहले डेब्बो सीधा कैले, उल्टा पकड़े है। अरे यार। सुना, तू काहे हमका पैदरे लिए चलत बाट्या? अरे, हमार राज है। तू पनियो नहीं आके था बिना ले बेटा, तोर इतनी पियास लागत रास्ता में। अरे, पियास नहीं लागत, तनिक पकड़त बताई। का भा? आवत ही। ए, कहाँ खेतारी? सीधे भागा बाटे। इनका तो दिमाग ना खराब होई गे बा। चला। कहाँ चला गए रहे हा? अरे कुछ नहीं, बस वैसे तनिक गए रहे, हमके पनिया तनी अड़ाए आई ज्यादा है। अच्छा चला। ए, तनी पकड़ तो। अब का भा? आवत ही। ए भगवान, अबे तक चवरियम भगा जात ना, मैं अरहरियम का करे जात बाटे ने? आहा। चला। का भा? अरे कुछ नहीं, का भा का? सब घरे बताओ का भा? तई का मेड़वा की चली, ऐसे सीधा ही चला, चली जल्दी होइ जाए। का भा? अरे पानी थोड़ा ही बचा है ना। काहे का पनिया से का मतलब बा? पेट गड़बड़ाइ गया है। हे भगवान, तनिक थोड़े खाए होते हैं। का ढेर खाए, का बहुत? कहो भाई के रहे? का भैया? केस कौन से पैदल ही लौटे तू? अरे भा, ससुरारी गए रहे। अच्छा, तब तो सेवा पानी खूब भा होए। हाँ भा, सेवा पानी में कसर ना रही, जान ले। पाँच पाँच सढ़ुआइन। कब बे, पाँच सढ़ुआइन? हाँ यार। ये साले क्यों एको ना नसीब हो, तोरे पाँच पाँच ही हैं। ए भाई, पाँच ठोरे के बात छोड़ा, भगवान करें केउ सढ़ुआइनी के चक्कर में ना आवे। अबे बे, स्वर्ग से लौटा है तबो? का स्वर्ग से लौटा ही यार? तब का भाई? पानी पिए के भाई, पाँच के पाँचों रसगुल्ला लेहे खड़ी। तब साले इतनी बड़ी इज्जत बतावा। कवन इज्जत भाई यार? हाँ। अब यार मनई मन में हम सोचत ही कि अगर ये एक रसगुल्ला खाए लीन मान ले पहली सढ़ुआइनी के, हाँ। तब अउ बेइज्जती यार, और सढ़ुआइनी मनई मन का सोचिहैं? और का? त हमहूँ सोचे मनसेधू जाति उठाए के सब रसगुल्ला खाई गए पाँचों। मतलब हपन कहिए। अरे यार, का भा हपन करे यार, मान सम्मान रखे सढ़ुआइनिन के। अच्छा चला ठीक है बे, हमरे एक बात ई ना समझ में आवता है। का हो? ते काहे पैदल आवता, साइकिल से ना आवत? अरे यार, पैदल यह बरे आवत ही। हाँ। मान ले यार, हम इनका साइकिल बैठाए लेइत पीछे कैरियर पा। हाँ। और सीटी बैठित जब, हाँ। और प्रेशर मारित पैंडली पा, तो हाँ। हमार कंप्रेसर कट जात ना यार। अच्छा। हाँ। तबे? हाँ। पहले डेब्बो सीधा कैले, उल्टा पकड़े है। अरे यार। तो डेब्बो फूटा बे। डेब्बा फूट का हमारा सब लोप कई देहा। अब का करी, बतावा। अब हम का बताई, क्या कर? अरे यार, फिर हमरे अंदर केउ जान ले आग बारत है। त रुक, हम आवत ही। अच्छा, का दे भौजी, तोहरे पाँच बहिनिया बे? हाँ भाई, अबे पाँच जनी बाटेन। शादी ना भा ना? नाई, अबे ना भा, हमरे भा बाटे बस। भौजी, तुहूँ देखे में नीक ये बहुत, हम जानती और सब नीक होइहैं बहुत। चुप मरते हैं। काहे? और का मजाक करे? मजाक ना करते, का सही कहत ही हम। हाँ। सही तू नीक हिया, तो उन्हों सब नीक होइहैं का, तू ही ना अकेल नीक हिया का? नाई, बस सब बहिनियन अच्छी बाटेन। चला ठीक है, देखा हमरो भौजी काठी शादी सेट कराए दे कैले। तू बियाह बता, बियाह ना भा बा? अबे कहाँ? आज हम तोका पहले दिन देखती नहीं। ए, तो हम जल्दी अउबे ना करित घरे, अबे धान दरत रहे है। हाँ। वो तो देखे में अबे गंदा ही और नहाए लेब तो नीक लागित है। अच्छा, चल, देखब फिर। चला, ठीक। का करत है? हाँ? का करत है? कमाए थी बस, ये जान ले बहुत हम। कमात है? हाँ, सिरजे वाला केउ नाहीं ने। अच्छा। आ गया हो? सही बाटे उनके बिना। अरे पहले रुकी रह तू, हियाँ पेट नहीं थमत है हमार, हम हियाँ सही गलत बताई। पाँच पाँच ठी रसगुल्ला खावे त पेट थमी। का यार मजाक करे, चला जल्दी घरे पहुँचा, जल्दी चला। अरे जा जल्दी दवाई लेके आओ पहले। जात ही। हाँ जल्दी जा। अरे राम हो। का जनी का करती यहाँ, पनिया नहीं लेके आवत। खाना ले आ। आई गोलिया बड़ी नाई बा। नाही, पेटो तो ज्यादा पिरात बा तहाय। सही कहती हो। बस। आराम करा। हाँ, एका सब लइ जा। ए, उठबे? वहीं थोड़ा। दूसरे के पैम्पे मांग के लाए बाटे, ओका दे आवा। अरे दे आउब, हमइन के दे जाए के पड़े, तू ना आए बाटू। अरे लइ जा दे आवा, का जोन करी हमइन उहे हो। हमार तोहिन सब कइन देती है। का बताई हम, अबहीं तनिक तो हमार राहत होती है, जान लिया। का हो साले साहब, ई कहाँ हो छूट गई रही हमारे? अरे तू भाग गया, साइकिलिया यहाँ पे भुला गए रहा वहीं। हाँ यार। अच्छा ई बताओ, केस बहुत हलबुला के भाग गया, केस बतौबो ना आवे घरा। अरे तनी जरूरी काम रहन यार, हम कहे चला जाई जल्दी, साइकिलिया तो आवत जात रहे। हाँ, कौन इतना जरूरी कमवा रहन है? अरे रहन यार ऐसे। अच्छा ई बतावा जीजा। हाँ। एका तो यार हम अकेले ना चला के ले आ पावत रहे, तू और दीदी कैसे एपा पर से जात है? तोका इहे नहीं पता है यार। अरे यार पहले शरीर हमारे देखा, तोहरे दीदी का सर सामान पैदर और एका जौना कहुआ टांग के लइ जाई ससुराल। अच्छा, तबे तो है ये, उहे हमका अकेले हम बहुत दिक्कत भा यार। दिक्कत होबई करत, नहीं नहीं, एका जानी ले, अब ससुरारी मिलियो तो रही। हाँ, मिली तो रहबे भे का। तब ये छोटकइन के जमाना ही चलत रहा ना, बड़कई जमाना होइ गया है। सही आटे। अच्छा, ई बतावा। का? कवन दवाई दिहू, एक झटका में आराम होइ गया हमका। उहे भैंसिया वाली तो। भैंसी वाली? हाँ, पेटवा झरत रहिस, लाए रहा तो उहे में से एक हिस्सा तोका दइ दीन हम दवैया। अरे राम हो। अरे राम। आराम तो होइ गया। आराम का होइ गया? तनिक खुराक बढ़ गया होत, एकदम से आराम होइ गया। अच्छा, ई बताओ दीदी। का? जब कभो जीजा जौन आटे ज्यादा भुखान रहिहैं, ले आए भूसा उसा मकोल देबू फिर। तू हमका पागल समझत है? अरे तू उहे काम है के यार, बतावा, पेट झरत रहन तो भैंसी जौन दवाई खियावत है। ज्यादा तकलीफ होइ गई इनके, रास्ता में कम से कम चार पांच जगह हमका रुकाएन है, तो ई बिना हमके फायदा कर जाए, उहे दइ दीन हम। हमका लागत तबे साइकिल ना ले आए ने। सही पकड़ लिहा, एकदम जान लिहा। का करा लिया अब, का इनका वहीं पहुँचाउब थोड़ी, अबे हिम्मत कम है, अब रहा, अब जइहें भियान। हाँ, अब 2-3 दिन रहिहें तो जइहें। चला ठीक है, हमका काम तो रहिन लिए। चला ठीक है फिर। ठीक है। अरे।